चमफुलरा, ए चमफुलरा, हियाँ आओ, हियाँ आओ, यहाँ आओ। बड़ी जल्दी लौटि आयो हमरे घरा से। अम्मा बप्पा हमरे ठीक ठाक हैं? भौजी औजी हमरे मिली रही कि नाहीं मिली रही? उनका सारे लुच्चन का नाम न लियो हमरे सामने, भिखारी सारे भिखमंगा। मने बताओ, जक्कै तो दमाद उनके हम हन अकियल एकलौता, ओकरे ऊपर से पूछ के पानी हमें दियत हैं, हैं? ई दलिद्रपन के कौनो सीमा नाहीं है। हुआँ हम लइके गएन 2 किलो अनार, 1 किलो सेव, 2 दर्जन केला, 1 किलो मिठाई, अब पहुँचे पर पूछ के पानी हमें, हैं? मने पूछ के जो पानी पियावत है अपने दमाद का यहाँ। दलिद्दर सारे, मारब जदि एक पर गए तो कुकुर लोझा देब गाँव भरे के, काट के ठीक कर दे हैं सारन कहिया। पानी पीबो भैया? मना तो कहिस कि यही लागे 100 गारी गरियाई, लेकिन बस बहुत कुछ सोच के हम नहीं गरियाया हूँ। बस बहुत होइगा चिरौंजी लाल के दमाद, एक लफ्ज अगर हमरे घर वालन के खिलाफ तू बोल दिहो तो अब्बे वह हाल होई। दुई दाईं तोहार जीव बच गए, अब की जब हम यक्का फैट मार दिहन तो कोमा में चला जाबो, 2-4 साल तोरे होश ना आई। हिम्मत तो देखो, हमरे अम्मा बप्पा भिखारी हैं, वह दलिद्दर हैं, इन्हें पूछ के पानी, का तुम्हें पलना झुलौते हुए, हैं? गए रहो, जाड़े दिन है, यहो तो नाई कि जेठ बैसाख तपत बाय, तुरंत पानी लेके पहुँच जाए। जाड़े में कम पियास लागत है, तेका पूछ लीन भाई भैया, पनिया पीबो कि ना पीबो? वही में ये बरि के राखी होई गए, मार के एकदम ये बरि के बाँसुर बना घूमत है। औकात भर बोले, औकात से फालतू यक्का बात हमें बर्दाश्त है नहीं। खास कर अपने घर वालन के खिलाफ तो हम चूँ नहीं सुन सकित, नहीं अब दूसर कुछ हुआ लागी है। उनके दलिद्दर न होते ना, तब छुछुआते कति कहा कुकुरे शहर भाग के पुछत्तर ना हुअत, गाड़ी भर दिन लागत तोहरे, नौबतिये ना आवत। तो रहे तो लाए के बियही गए अपन बिटिया, तो तू आज तोहरे बगलन से बतकही निकल के दूर हो जा, दिन भर तोहर हम शकल देखी ना, नहीं तो अब बताई देई थे का करब हम। आज कतल लिखा था यार घर में, कतल लिखा था, मर्डर लिखा था, ठीक है? धुरकुल्ली तिवारी इतनी बड़ी बेइज्जती कब्बो ना बर्दाश्त करिए। तुम हमारे बाप का नाम लिया, हाँ? हमारे बाप के नाम लेने वाले का हम बुरा हाल कर देंगे, चाहे हम टूक टूक उड़ जाए, लेकिन आज ये घर में कतल होई करता रही। हम तो चाहते हैं कि यह घर में कतल हुए, तो हमरे हाथ लगाए तो देखो, हाथ लगाए दिहो ना, का जान लो फलाने तिवारी, तब यह घर में तितली मदार जानी मनई रहा रोजी ना होई, पूरी जिंदगी जेल में कटी तोहरे बाप पूत के। अब भाई तू हमें जाने, मैं कमतर आके हो तू हमें, हमरे अम्मा बप्पा गई हैं, उल्टा सीधा कहीं, ओकरे बाद आज हम पूजा करब, कहो। धुरकुल्लिया, अरे रुक जा सारे, रुका रहो, रुका रहो। आइत है, आइत है, कतल ना कर सारे, आइत है हम, रुक 1 मिनट। हाँ, तोरे दुइनो मिला के तेर घर खत्म बाजत रहा थी रे, हाँ, बउरही गरिए रे ससुर नहीं कहे, का होई गए, काहे पहाड़ उठाए खोपड़ी पर यहाँ, हाँ? बप्पा, तू बीच में ना आयो, तू बीच में ना आयो, तुम्हें तो हम देखा नहीं चाहिए, तोहरे वजह से हमारी सारा हाल हो रहा है। इस औरत ने हमारे बाप का नाम लिया है, इसको हम छोड़ूंगा नहीं। आज चाहे जौन हो जाए, चाहे सारे हमें फांसी हो जाए, छोड़ नहीं सकता हूँ, कौनो करने नहीं छोड़ूंगा, इतना जान लो। हे ससुर बउरहा बउचट नालायक, अरे ई जूडो कराटे जानत है, मार दे एक फाट पर अब मुहा बाय ससुर के पुछत्तर ना होई, जाने? नाव लेहिन खरती होत है भैया, नाव गाँव सब कहीं सुनाई खरती बनत है, वका खरती तू ना इतना रिसियाव, जाने? ऐसे सत्यारे नाव ना लेहिस होई, तू कुछ ना कुछ खुमज किहो होई, तू ससुर हौ बउचट बेकार सारे गाँव भरे महिया तहलका मचाए रहो ससुर, जय रोज छुअट रहो तू। अब जब बियाह गवन कर दिया ना तो घरा महिया सार उत्पात मचाए रहा था 24 घंटा। चुप सारे, एक शब्द बोले ससुर तो बांध के मारब तुम्हें। ना, ना, चिरौंजी चुप रहो, एक तरफा बतकही ना कियो, पहले जानकारी ले लो। धुरकुल्ली बेटवा का भय, का मामला भय, हमें तो जानकारी दियो, हम जानी तो काहे कहिया तोहरे इतना पिचकोप लाग है। बोलो भैया, बोलो। अब बता दी बाबा तुमसे हम, ये हमें अपने घरे भेजे रही, अपने नैहरे गए रहे ना, उनके हियाँ पहुँचन, बैठन, तब हमसे पूछत है आए के घरा वाले इनके कि पानी पीबो, आय? जैसे हम मजूर डरहा होई। बताओ, एकलौता दमाद हूँ मैं उस घर का, अब हमें पूछ के पानी दिए, इकट्ठा ही बर्दाश्त नहीं है। भाई सारे भिखारी भिखमंगा ढेर के, जब हमरे मुहारे पहुँच गए हमरे रात, तब गाँव भरे कुकुर लोहाई बेका जान लियो, छोड़ब ना वरना हम, ई बेइज्जती हम बर्दाश्त न करब, बताए देत है। ना, ना बेटा, तो यमहन तो कौनो रिसिया वाली बात है ये नहीं है, सही माने महिया। ससुरारी मा जब बारात लेके जाओ तब इज्जत खातिर होत है, जब तक मने बियाह नाई भय रहत। जहिया बियाह कइ लिहौ, सेनुर डाल दिहौ मांगी मा, वही दिन इज्जत घटे शुरू होत है। अब लगातार घटते जात है भैया, जैसे एक दाईं दुई दाईं गयो होई तो बड़ा खातिर भाव भय होई। अब तू वही मन मा अबहिं ठाने हो तब वो इतना खातिर भाव होए ना पाई। यका तू पहले से मान लियो, यका खर्ची बिल्कुल रिसिया न पड़ो भैया। जसस टाइम बीतत जात है, इज्जत घटत जात है, समझो? निश्चिंत रहो बिल्कुल, सबके साथे ऐसे होत है, कौनो तोरे अकेले के साथे नाहीं भय है, जानो? हाँ, मने बताओ का सारे कहिया, समझ बूझ एकदम हइये नाहीं सारे के करे। का कह दे, ई के सारे के बुद्धि विवेक सब झांसी गया है। भाई अबहीं ठाने बैठा है कि गए रहे बारात लइके, तब गोदी में बैठा के उतारा गए रहे गाड़ी पर से, तब अब ऊ ना हो पाई। अब बियाह गवन होई गए, लड़के बच्चे होई गए, 4-6 साल होई गए, अब वह मन मा ठाने रहबो, तब जाए दाएं जाबो, तब दाएं घर मा बवंडर होई। चुप रहो धुरकुल्ली, तोहार सारी गलती यमहन है, झगड़ा झंझट कौनो हम सुनब ना, बर्दाश्त ना करबे, का बताई देत है।